सब बहिनी दीदी का प्यार भरा नमस्कार, सबसे जय माता की। आज हम आपका बहुत ही सुंदर कहानी अवसान माता की सुनावत ही। आप सब पूरी कहानी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें। जय अवसानी मैया की जय। एक बहुत बड़ा गांव रहा पंडितन के, ओमन एक जने पंडित और पंडिताइन रहत रहेन। तो पंडित अपने पंडिताइन का हमेशा बखान करें कि हमार पंडिताइन बहुत पतिव्रता हैं, बहुत ही अच्छी हैं, बहुत पूजा पाठ वाली हैं, बहुत उनके अंदर धर्म करम है, बहुत पति के आज्ञा के पालन करत ही। ये अपन खूब बखान करें, जहाँ बैठे वहीं अपन बखान करें पंडिताइन। बहुत सुंदर ये हैं, बहुत अच्छी हैं, बहुत पंडिताइन हमार बहुत बढ़िया हैं, बहुत पतिव्रता हैं, पति के आज्ञा का पालन बहुत करत ही। तो एक दिन पंडित ऐसे एक ठी बहुत बड़ा नीमी क पेड़ रहा, वही पेड़ के तरे बैठ के ऐसे दू चार छह मनई जुटा रहेन, उन्हीं का खूब बात बतावत रहेन, ज्ञान का बात खूब सुनावत रहेन। अपन पंडिताई के, जौन पंडित कथा उथा सुनावे, उहे सब अपन सुनावत रहेन उनका सबका। सुनावत सुनावत इहो कहे लागे, अपने पंडिताइन का बखान करे लागे, कहे, "अरे, हमरे पंडिताइन इतनी पतिव्रता हैं, इतनी बिना पूछे हमसे कोनो काम नहीं करती, बहुत धर्मी कर्मी हैं, बहुत पूजा पाठ करत हिन, बहुत धर्मी कर्मी हैं। पंडिताइन बहुत पतिव्रता हैं, बिना हमका खवाए लेहे, बिना हमका पानी पियाए लेहे, पानी नहीं पीती, बिना हमसे पूछे कोनो काम नहीं करती। बहुत पतिव्रता हैं, बहुत सुंदर हैं, बहुत पूजा पाठ करे वाली हैं।" ये सब अपन वही मनयन का बैठ के पंडित आपन बहुत बड़ी बड़ी हाँकत रहेन, पंडिताइन के बहुत बड़ाई करत रहेन। इतने में वही दूसरे बगल में एक ठी डोम का गाँव रहा, वहीं से एक ठी डोम आवा, पंडित के बात सुने लागेन। डोम पंडित के बात सुन के कहत हैं, "पंडित जी, तोहरे पंडिताइन नहीं न इतना धर्मी कर्मी, हमरो डोमिन धर्मी कर्मी यहाँ पतिव्रता हैं। डोम के जात बेशक है हमार, हमरे डोमिन बहुत पूजा पाठ करत हैं, बहुत अवसान माता के भक्ति हैं और धर्मी कर्मी हैं, पतिव्रता हैं, बहुत सुशील यहाँ, सज्जन यहाँ, धर्म करम उनके बाय, मोह माया बाय सबका देख के उनके अंदर, और पतिव्रता हमरो डोमिन यहाँ।" तब पंडित कहा लगे, "अरे, हमरे पंडिताइन केतना तोहार डोमिन पतिव्रता हैं, हमरे पंडिताइन जितना पतिव्रता हैं, जितना अपने पति के धर्म निभावत ही और बिना हमका खवाए खाना नहीं खाती, पानी नहीं पीती, हमरे आज्ञा का पालन करत ही, जितना कहब उतने करिहें, उससे ज्यादा ना करिहें।" तो डोम कहे कि अच्छा ठीक है भाई, हमार बात मनते नहीं ना, तो ये मन चला परीक्षा होई जाए कि डोमिन पतिव्रता हैं कि पंडिताइन। तो पंडित कहे, "चला, एमन कौन बात है, चला।" कहे, "चला पंडित जी, आपके पहले आपके घरे चली, आपके पंडिताइन के देखी कि कितना धर्मी कर्मी है, कितना पतिव्रता है।" कहे, "चला ठीक है।" अब दोनों जने में बहस भय, दोनों जने उठ के हुआं से नीमी क पेड़े के तरे से पंडित के घरे आए, डोम और पंडित। दोनों जने आए तो पंडित आवाज लगावत हाँ, कहत हाँ, "हे पंडिताइन, हे पंडिताइन, जल्दी निकरा हो, देखा तो के आवा बा दुआरे पे, जल्दी निकरा तो, देखा तो एक लोटा पानी लेके आवा तो पंडिताइन, एक जने आवा है दुआरे पे, अपने पियासा है बहुत, एक लोटा पानी ले आवा।" पंडिताइन बढ़िया अपन शौक सिंगार कई के, सज बज के, गोड़े में रंग लगाए के खटिया पे बैठी रही और खटिया पे बैठ के गोड़ हिलाए हिलाए अपन रंग झुरवावत ही हैं। और पंडित दुआरे से चिल्लात हैं, "ए पंडिताइन, ए पंडिताइन, जल्दी आवा, लोटवा में पनिया लेके आवा, एक जने बहुत पियासा है, आवा।" पंडिताइन फिर भैया कुछ देरी सुनी, ओकर बाद कहत हैं, "अबे हम ना आए पाउब पानी लेके, अबे हम गोड़े में रंग लगाए ही, हमार रंग भीज जाए, पानी लेके जाब तो हम रंग सुखवावत ही आपन, हमार रंग खराब हो जाए।" तो पंडित कहत हैं, देखा, अपने मन में सोचत हैं, "देखा, ई तो लागत बा हमार बेइज्जतिये करवाए दिहे आज, और इतना हम बखान कई के आवा ही डोम से, ये तो पानी लेके नहीं ना आवत।" फिर चिल्लाने खूब तेज तेज, "अरे पंडिताइन, पनिया लेके आवा एक लोटा, एक लोटा पनिया लेके आवा, केहू अपने दुआरे आवा है, तोका पानी पियावे के चाही, पियासा है, जल्दी आवा।" नहीं, पंडिताइन नहीं निकरी, कहत यहाँ, "हम ना आए पाउब अबे, जा अपने आप से लेके पानी पी लिया, और हम गोड़े में रंग लगाए ही, महावर लगाए ही, हमार पानी लिए जाब तो हमार रंग छूट जाए, हम ना जाबे, हम ना उबे पानी लेके।" अब पंडिताइन भाई मना कइ दी, पंडित चिल्लाते रहि गएन, पंडित के मूड़ी नीचे होइ गए डोम के आगे। पंडित कहें कि देखा भैया, पता नहीं का आज पंडिताइन के होइ गए बा, पंडिताइन तो हमार कहे नहीं मानती हैं। तो डोम कहें, "इहे कहत रहा कि तोहार पंडिताइन बहुत पतिव्रता हैं, न तोहार एको बात मानत हैं, न एक लोटा पानी लायक देती हैं, न तोहरे लगे आवत हैं दुआरे। एक पतिव्रता कहत हैं, एक आज्ञाकारी कहत हैं, एको आज्ञा नहीं मानत हैं, एको कहा नहीं करती हैं तोहार।" तो पंडित कहें, "अब का करी भैया, हमार तो बात कट गए।" तो डोम कहें, "चला पंडित जी, अब हमरे दुआरे, अब हमरे डोमिन के परीक्षा लिया तू। तोहरे पंडिताइन के तो परीक्षा होइ गए, अब डोमिन के परीक्षा लिया। बहुत बड़ी बड़ी हाँकत रहे ना, तोहरे पंडिताइन बहुत पतिव्रता हैं, बहुत धर्मी कर्मी हैं, बहुत पूजा पाठ वाली हैं। चला हमरे दुआरे। अच्छा भाई, पंडित और डोम दुनो जने डोम के दुआरे गएन, पहुँचेन डोम के घरे। दुआरे से डोम आवाज लगावत हैं, "ए डोमिन, पानी लइके आवा, देखा अपने दुआरे पंडित जी आवा हैं।" आ डोमिन बेचारो टुटहा फुटहा घर रहा उनके, बेचारो अर्दा पर्दा लगाए के वैसे बैठी रही नहाए, पानी लइके एक बाल्टी। जब डोम के आवाज सुनी, कहत हैं कि अब बतावा, अब न इधर में न उधर में, अब कपड़ा उतार के बैठे ही नहाए, अब हम कैसे जाई? लेकिन बेचारो जल्दी जल्दी, अब उधर से डोम आवाज लगावत हैं, "डोमिन, देखा अपने दुआरे पंडित जी आवा, एक लोटा पानी लइके आवा।" डोमिन बेचारो का किहीं, आपन जैसे कपड़ा उतारी वैसे तुरंत ओका पहिर लिही और पहिर के गोड़ हाथ धोई के जल्दी से भागी, कहीं नहाए लागब तो बहुत देर होइ जाए। अब डोम हमरे चिल्लाए लगिहें, ऐसे बोलिहें बहुत, हम पानी दइ आई, देखी हमरे दुआरे के आवा बा। बेचारो कपड़ा वैसे पहिरी, पहिर के हाथ गोड़ धोई के एक लोटा पानी ठंडा लइके दुआरे पे पहुँची। डोम से कहत हैं पंडित जी कि तोहरे डोमिन तो भाई पतिव्रता हैं, देखा तोहरे कहे के नाते तोहरे जल्दी से पानी लइके पहुँची। तो डोमिन कहे लागी, का करी, अगर हम नहात रहिने, नहाए बैठी रहिने, अगर हम नहाए लागित तो हमका बहुत देर होइ जात है, आधा घंटा तो हमका लाग जात नहात, कपड़ा पहिरत, पूजा पाठ करत। तो हम सोचे कि नहाए तो हम बादो में लेबे, हमरे दुआरे आज पंडित जी आवा हैं, इतना हमार कृपा, इतना हमार भाग्य, आज इतना अहोभाग्य हमार कि आज हमरे दुआरे पंडित जी आवा, तो हम काहे ना पानी लेके जल्दी से पहुँची। डोमिन कहे लागे, कहे कि बतावे पंडित जी, लिए पानी पिए। पंडित जी कहे लागे, कहे भाई, एका कहत हैं पतिव्रता नारी, एका कहत हैं धर्मी कर्मी नारी। डोम का कहे, कहे तू बहुत भाग्यशाली बाटे जौन एह तरह के मेहरारू पाए है तू। और हम तो झूठे बखान करत रहिन पंडिताइन के। देख लिहा पंडिताइन, हम इतना चिल्लानिन, इतना रिरियारिन, लेकिन पंडिताइन एक लोटा पानी लेके नहीं निकरी। और तोहरे डोमिन जौन बा नहाए बैठी रही बेचारो, फिर भी अपन उहे कपड़ा पहिर के पानी लेके निकरी। तोहरे डोमिन जौन बा धर्मी कर्मी है, एका कहत हैं पूजा पाठ। पूजा पाठ में शक्ति और धर्मी कर्मी और पतिव्रता नारी एका कहत हैं। पंडित कहे लगे, तू कौनो वही जन्म में बहुत अच्छा कर्म करे रहा, जौन एह तरह मेहरारू पाए है। डोम के जात बेशक है, लेकिन तोहार मेहरारू कौनो देवी से कम नहीं ना। कहे लागे, पंडित जी, पानी तो पीहे ना आप हमरे दुआरे, हम तो अछूत मनई हई। पंडित कहे, नाही, पानी तो हम पियब आज जरूर, काहे कि तोहार मेहरारू साक्षात देवी है, साक्षात देवी के रूप है। नहाब छोड़ के बेचारो वे पानी लइके आई, बहुत अच्छी करनी कमाई करे रहे जौन एह तरह मेहरारू पाए है, और हम तो पानी पियब आज। साक्षात देवी के रूप है, इनके हाथे से पानी पी के हमका अछूत नहीं होए का है। तो डोम बहुत खुशी भए, डोमिन खुशी भई, कहीं अहो भाग्य हमार, आज धन्य भाग्य जौन पंडित जी आज हमरे दुआरे आए के हमरे हाथे से, हमरे दू जने के हाथे से पानी पियत हैं। पंडित जी कहें, और का, छूत अछूत तो बाद में है, पतिव्रता नारी के यह पहचान है, पतिव्रता मेहरारू के यह पहचान है कि आदमी कहे और तुरंत लइके ओका दौड़े। हम देखा चिल्लात रह गएन, हम झूठे बखान करत रहेन पंडिताइन के अपने, लेकिन हम देखा चिल्लात रह गएन, हमरे पंडिताइन टस से मस नाई भई, कहीं अपने आप लइके पी लिया, हमार रंग खराब हुई जाए, हमारी हुई जाए, वो जाए। आ तोहरे डोमिन बैठी रही नहाए बेचारो, तुरंत लइके पानी पहुँची। सच्ची पतिव्रता नारी तो यही, इन्हीं का कहा जात है, इन्हीं का, ई देवी के रूप ही है। आज हम इनके हाथे के पानी पी के धन्य होई गएन। पंडित जी पानी पी के धन्य होई गए। पंडित जी डोम डोमिन के खूब बखान कहेन, बखान कइके, और डोमिन भाई खूब पूजा पाठ करे वाली रही, अवसान माता के भक्त रही। उनका पंडित जी खूब इतना आशीर्वाद देहेन, पानी पी के खूब आशीर्वाद देहेन, कहें, "ऐसे तू और बढ़ा, हाजिर हो जाए।" यही का सच्चा पतिव्रता नारी कहत हन, मेहरारू कहत हन। तो पंडित जी कहें डोम से, कहें, "डोम, आज तू जीत गया, हम हार गए। हम इतना बड़ा बड़ा हाँकत रहे, इतना बड़ी बड़ी बड़ाई अपने पंडिताइन के करत रहे, लेकिन आज डोम तू जीत गया, हम हार गए। बहुत धन्य भाग्य है तोहार, जौन इतना देवी अस मेहरारू तू पाए है।" ये सब कह के डोम डोमिन खूब खुश भए, गोड़ धरेन पंडित जी के, गोड़ धइ के आशीर्वाद देहेन पंडित जी। पंडित जी अपने घरे आएन। पंडित जी अपने घरे आएन तो पंडिताइन से कहे लागे, कहें कि तोहार तो हम इतना बखान करत रहिने कि हमार मेहरारू, हमार पंडिताइन इतना पतिव्रता हैं, इतना आज्ञाकारी हैं, पूजा पाठ वाली हैं, भक्ति वाली हैं, लेकिन आज तू एक सेकंड में आपन पतिव्रता के सब देखाए दिहू कि एक लोटा पानी तुहसे मांगिन, एक लोटा पानी तू लइके नहीं आयु। कहीं हम रंग लगाए रहे तो कैसे आई? कहे, "अरे, रंग तो बादो में लग जाते, रंग धुल जात तो फिर से लग जाते, एक लोटा पानी दिए में तोहार का नुकसान होइ जाते।" कि डोमिन पूजा पाठ करे वाली जात के डोमिन ओकरे दुआरे गए, उ बेचारी नहाए बैठी रही, नहाब छोड़ के पानी लइके पहुँची। एका कहत हैं पतिव्रता नारी, एका पतिव्रता मेहरारू कहत हैं, अपने पति के आज्ञा माने वाली जे मेहरारू होत ही उनका पतिव्रता कहत हैं। तोहरी तरह थोड़ो मनसेधू चिल्लात है, बाहर से पति चिल्लात है, तू कुछ सुनतिन नहीं न, बैठ के अपने शौक सिंगार में लाग बाटू। पंडिताइन बहुत दुखी भई, कहीं ऐसे काहे कहत है? पंडित कहें, और का, जब केहू दुआरे पे आवा है, एक लोटा तू पानी नहीं दे पावत है, तो तोहार पतिव्रता सब बेकार है। पंडिताइन बहुत दुखी भई, कहीं पंडित के गोड़े पे गिर परी, कहीं पंडित जी हमरे गलती के क्षमा करा, हम रंग लगाए रहेन ओहि समय पे, हम यही बरे पानी लइके नहीं आइन। पंडित जी कहें, कुछ भी कहा, डोमिन के दर्जा ऊपर बा तुहसे। पूजा पाठ में भक्ति में शक्ति बा। पूजा पाठ करत ही, पूजा पाठ के बाद पतिव्रता मेहरारू हैं, उनके ओहदा बड़ा बा। वो आज डोम हमसे जीत गए, हमरी बात से डोम और डोमिन जीत गए और हम हारि गए। हमार तो मूड़ी आज नीचे कराए दिहु तू। पंडिताइन कहीं, कौनो बात नहीं पंडित जी, हमहू पूजा पाठ करी थे, लेकिन पंडित कहें, पूजा पाठ करे से कुछ नहीं होते। अगर एक लोटा पानी नहीं दे पायु तू तो तोहार पूजा पाठ सब बेकार है। फिर वही लागे अवसान माता के गोड़े गिरे लागे, कहीं, हे अवसान माता, हमरे गलती के क्षमा करा। जैसे डोमिन के सद्बुद्धि दिहु अवसान माता, डोमिन के घरे जाए के पानी पे उनका देवी के रूप में मानेन, पतिव्रता नारी, असली पतिव्रता वही यही माता रानी। ऐसे हमहू के बुद्धि द्या, हमहू अपने पंडित के नजर में पतिव्रता बनी रही माता रानी, अवसान माता। जैसे डोमिन के शक्ति भक्ति से, उनके पतिव्रता से उनके जय जयकार भय, ऐसे माता रानी हमहू के शक्ति द्या, हमहू के भक्ति द्या, हमहू का बुद्धि द्या माता रानी। हे अवसान माता, जैसे डोमिन के तू रक्षा किहू, उनके पतिव्रता के और सच्ची भक्ति के परीक्षा में सफल होइ गई माता रानी। ऐसे माता रानी जे जे तोहार पूजा करे, जे जे तोहार नाम लिए, कहानी कहे, कथा कहे, सुहागिन करे, सबका ऐसे सद्बुद्धि द्या माता रानी। सबके ऊपर ऐसे आपन चमत्कार बनाए रहा माता रानी, जैसे डोमिन के ऊपर आपन सच्ची भक्ति बनाए रहू माता रानी, ऐसे माता रानी सबका तू करा माता रानी, सबका ऐसे आशीर्वाद दे, सबके साथ ऐसे चमत्कार बनाए रहा। बोला अवसान मैया की जय।